कहो मिथिलेश। आज देखा। ये खंभा देखात है। काट देई का सारे के? काटा जिन। हाँ। पहिले ई देखा कि आजकल सिस्टम ऐसा लगावत है लोगन, हाँ। दिमाग ते इतना लगावत है कि मीटरउ में चोरी होत बा। अरे मीटर बात छोड़ा। हाँ। केबलियो सारे पेल देन, कट गई। एमे पहिले ई देखा, हाँ। कि कहूँ ऐसा कटौती नाहीं करे हा कि जेमे चोरी से लाइट लगाए सके। यह भी ना देखा, सरकार अपने समय के ऊपर ब्लेम ना लगाए पावे। देखा जेई साहब, जानता है? हाँ। एमे कुछ हाथापाई ना करे, हुआँ डब्बा में पेले हैं, कनेक्शन लेहे हैं। हाँ, हाँ। हाँ। एक काम करा। हाँ। चढ़ब्या का? का करे, काट देई? नहीं। हाँ। हमार तो विचार कहत बा ना, पहिले एक काम कर, हियाँ से कुछ फॉल्ट वैसे दिखात है का तोका? देखा तोरे का समझ में बा? हाँ, फॉल्ट तो दिखात बा कि साहब जोड़े बा, केबलिया जोड़े बा। हाँ? केबलिया काट के जोड़े बा। काट के जोड़े बा? ई तार का कौनी गई थी है? सीधा ऐसे का बा? कहीं का बा? हाँ, अब समझ में आए राजा। चोरी के सार जलावत हो तबे केबिल काटे बा ना। अरे एकर मतलब का बा? हियाँ बतावा। अरे सरकार डब्बा देहे बा जेई साहब। हाँ। डब्बा में कनेक्शन ले चाहत रहनी। हाँ तो फिर चला, पहिले लाइट काटा, नहीं सरकार गड़बड़ाई दे हमका तोका। तो का करी? अरे चलबे और का करबे? अरे काटी नहीं का? एका हियाँ ना काटा यार, सीधा घरे के डिब्बो स्कार कनेक्शन है पूरा। केबलिया बटोर ले काट के। हाँ, चला। आवा। या बैठा। का हो? का भैया? ये बतावा। तोरे घरे लाइट जलवाई करता है। हाँ। ये तार तोरे में खींचा है सीधा ही। हाँ। बिल। केथक बिल भैया? बिजली बिल। अरे बिजली बिल और केथक बिल का, चंदा मांगे आई है का? दिखात ना, कंठी मारल दिखात ना बा। आप वसूलत है का? वसूलत नाहीं है, जमा करावे आई है। जमा करावे आई है? हाँ। केतना बाटे? केतना बा? तोहरे ऊपर कुछ हइये ना, उहे तो हम सोचत है कि तोहार नाम ही नाहीं बा। मीटर तोहार कहाँ बा? मीटर यार, का सो? बिगड़ गया है। बिगड़ गया? हाँ। सीधा सीधा खंभा से तार जोड़ के जलावता लाइट, कहता बिगड़ गया बा। वो केबल छील के। हाँ। जानत है यार, अब कनेक्शन भाई जौन है, दिक्कत बा। अरे तो दिक्कत बा, त दिक्कत परेशानी अपने घरे रखा। सरकार के ओतम कौनो कोताही नहीं। हमका से वेतनवा कहाँ से मिले का बतावा? अरे यार, वेतनवा सरकार दे और के दे? कुल मिलाए तोहार नाम लिख के, इनका नाम लिख के भेजत ही, नाम बतावा तो। कहाँ भेजबे? तोरे ऊपर मुकदमा होए, तोरे ऊपर फाइल लागे। अरे यार, चार मुकदमा पहले से चल। हाँ, तो एक मुकदमा एक और हो जाए। 420 वाला लागे। हाँ। तू बतावा, सरकार के लाइट फ्री में यूज करता है, आदेश बा? अरे यार, लड़किया बच्चा अनियरे में रहा का? हाँ, तो तोरे लड़किया बच्चा के जिम्मेदार हम है तू? कनेक्शन ले ले। फार्म भरे रहे, गलत हो गया। हाँ, गलत हो गया? हाँ। ए, हम तोहार कुल टेंशन ना ला दे, कह देते कुल। एक काम करें, जेई साहब जानता है, हाँ। जौन फार्म गलत भरानी, रसीदियो वही लेके आवे दे। हाँ भाई, और रसीद दे। रसीद यार, मेहरारू धरे बा, वहीं गई है घासी के। अब भाई कहीं मूसा उठा ले गया बा। आई। अरे नाम बताओ, अपना नाम बताओ। बताओ नाम। नाम है RB. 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 ए भैया, रुका। हाँ। कहा तो ही ना? हाँ। कुछ लाई दाई के। वो कौन समझ लिया है? अरे कौनो दिक्कत नहीं ना, इतना बड़े बड़े शहर में छोट छोट बात हो रहा, कौनो बात नहीं ना। कितना दिन से लाइट जलावत है तू? बस ये 2 महीना से। 2 महीने। झूठ जिन बोला, सही सही बतावा। अब भाई खंभा से फीडर चेक करब भाई। सब जानकारी हो जाए। 3 महीना से। 3 महीना ना, कम से कम 2 साल से जलावत हो गया तू। नहीं। हाँ। 2 साल पहले से ना जला। एकरे पहले का जलावत रहा तू? एकरे पहले मट्टी के तेल मिलत रहा, चिमनी जलती। मट्टी के तेल जमाना हो गया बंद भाई, तू अब हमइन के बढ़ावत है। 5 साल हो अरे गया वो मट्टी सोलर के। लगवाए रहे। सोलर? सोलर? सोलरो हेराई का? नाहीं, फूट गया, नहीं आई रही। हाँ, तो 20,000 रुपये मामला डन होए। ए साहब, हाँ। 20 नहीं। अरे, हाँ। कहा था जेई साहेब, हाँ। लाख रुपये के तरे वैसन का होई बिल में, हाँ। 20,000 कौन बहुत ज्यादा बाटे? 2000? हाँ। तू रहा दे नाम आरबी। कर, कर दो। बहुत है साहब, लाई ले इतना। ई का भिखारी उखारी समझता का हो? हाँ, भिखारी है हम लोग। नहीं, हम जानता हाँ गरीबी हालत में। हाँ, तो तोहार गरीबी तू जाना ना। भाई देख के 20,000 लेता ही। हाँ, तोहार गरीबी है देख के। अमीर जानत हो तो कम से कम 5 लाख। अरे जल्दी करो यार, उधर जाना है हमको, फीडर देखना है। अच्छा, 5। 5 ना है, 15 से कम ना होए। हाँ, 15 से कम। लास्ट, लास्ट 15। जल्दी बोला ना, है फिर लिखी पढ़ी चली, हम चलता वही आगे। अरे लिखा यार, नाम जल्दी बोला ना, लिखी हम। आरबी नाम लिखा पहले। लिख ले। कितना? नाम लिखी? हाँ, लिख ले। चला ठीक है। 10 का ही ले। 10? हाँ। 10। अरे यार, कहा था मुकदमा करावे बिना। मुकदमा कर दे तुम्हारे ऊपर। नहीं, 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 नहीं। हाँ, 15 होगा ना? 15 हो जाएगा ना? हो जाएगा ना? चला ठीक है। हाँ, जा लेके आओ पैसा। ऑनलाइन में, ऑनलाइन चलाते हो? हाँ, ऑनलाइन न ले। ऑनलाइन नहीं लेंगे, कैश, कैश लो, कैश। जा लेके आओ। ऑनलाइन ही ले लेते हैं। नहीं, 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 आपको मरना है क्या ऑनलाइन लेके? मतलब फंसावे चाहता है ना? हाँ। सही दिमाग लगाए है। ऐसे लियो कुछ। पावर हाउस ही अपने आके दे दे। नहीं, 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 पावर हाउस पे नहीं चलेगा। पावर हाउस हम लोग ना रहे। तुम्हारा कनेक्शन ही नहीं है, पावर हाउस पे आके क्या करोगे तुम, बताओ? अरे वहीं मिल ले। नहीं, नहीं, पैसा दो यार, चलो, समझे? जा, जा, पैसा लेके आओ, लेन देन करो, उसके बाद चलते हैं। जा लेके आओ पैसा। जल्दी। कहा तई, ऐसा नहीं जुगाड़ पानी होत, का बात ही रहा है। महीना की तनख्वाह 20 से 25 हो गया है, 25 का 35 हो गया है ससुरी। चाहे केहू कनेक्शन करावे, चाहे जिनके, हम तो चाहता ही बिना कनेक्शन है, कुल ही रहा है। कुल जैसे कमीशन लेवा जाई रही। तारो बेचारा तुम मिलबे करे। हाँ, मजे काट ले यार ओकर। अरे एक जने थोड़ी काटे ही। हाँ, वो तो जानता ही। हाँ, तब जानता था। साहब। हाँ। ठीक है ना? चली। चला भाई, कौनो दिक्कत ना ले, हाँ। अब कहा तही ना, देखा। चाप के चला। इनका नंबर बोलो, तो नंबर लिख ले, जैसे चेकिंग वाले आवे, मान ला, कबो कबो दूसरे के चेंज हो जात ना, हाँ। तो तोका फोन कर दे, तार अपन बटोर ले, ठीक है? हाँ। बताओ नंबर। ये हम लिख देते हैं। हाँ, नंबर लिखा। ठीक। कोई दिक्कत हो बता देना, जय साहब को। फोन करब हम, तुरंत केबिल बटोर ले अगर चेकिंग वाले आई, ठीक है? बिंदास चलाई। अरे, कौनो दिक्कत ना, फोन करब, वो हमका सूचना मिल जाता। आतिया फाड़ चलावा, कोई दिक्कत नहीं। हाँ, चलते हैं फिर। दिक्कत हो बताया। चल, आगे देखे हो जाए। हाँ, हाँ, नमस्कार। अब इतना एने सत्ता घुस गया बाबा। पूछा जी, आइ गई बा ठंडी, चार ठे कौड़ा बारन, 12 कौड़ा, तो चार मेहरारू आई हैं, चार ठे बिड़ई बाटे। ई बरे सोचता है पीट पाट देई। अरे बाप रे बाप। का हो जाए? का है भैया? अरे, लाइन विभाग पे ही। नहीं, इनका मीटर चेक कराओ तो। मीटर? कहा था ये ना? हाँ। हाँ। 6 यूनिट यूज करे हैं। 6 यूनिट? बस। 1 मिनट। देखा। अहो, इनका बिजली जुड़े लगभग होइ गया 3 साल। एक तो बिलौ ना जो, खाली 6 यूनिट। अब वह पूछा हो का भा है कहाँ? अरे पहले तार चेक करा, तार, तार, तार चेक करा। बाईपास कनेक्शन तो ना दे दे हैं। तार चेक करा बताई। का कहथिन, कूलर चला था, पंखा चला था, मोबाइल सब ये 2 नंबर काम होत बा। भौजाई लंबा टराई। हाँ, देखा। भौजी, जाबू 420 में, तोरे बलम जी कहाँ है? बलम जी से का निपटबा, हमसे निपटबा, हमारे बलम जी से अरे निपटबा। तोते का निपटब? अरे भाई, बिजली उनके नाम बा। हाँ। उनके नाम से कट के हमारे नाम आ गई बा। अब ही जमा करे 16,000 रुपया। 16,000 कहाँ कहूँ, ये हिस्ट्री ना बताऊँ, कहाँ जमा भा हो? राम किशोर के नाम से लिस्ट चलत है। राम किशोर। हाँ। राम किशोर तो बहुत नाम बा। हाँ। हाँ। दिलान हाँ अच्छे से। चला। अच्छा, ये बताओ जी, ई जुगड़वा के बतास बाईपास रास्ता बनावे के? का बाईपास के रास्ता बताओ, हमरे साथ दिमाग ना है, कहाँ से बोलता है? सुन ले। हाँ? इनका से आ गया, 420 में डाल गई, वो का ढीला गया। अरे, 420 छोड़ा। हाँ। एक दांत तार एक छपटे से उठा के सटक देनी पड़ जाए तो सारी लाइन मैंने भुलाई जाए। हाँ। बतावा, हमसे तार ले तारा तही मारे कोनो गुजारे का नाम लिखा दो? के? आपन का नाम लिखा का बताओ? करबा हमारे नाम लिख के? अरे नाम बताओ। नाम होए मुकदमा बतावा, सरकार मीटर लगावा, मीटर यूज करे के है, बाईपास लगाए, दूसरे टिल्लू चलाव दिया। हाँ? ये चलाव दिया। नाम बताओ। चलाव दिया। एकर मतलब का होई? एकर मतलब ही हुआ, क्या रुबीटी कर दिया सरकार के साथ? बताओ, सरकार बिल लेता है, बिल दे गया है ना रोका। हमार तक तनख्वाह कहाँ से होए? आए तो का हम ही से लेबा का? अरे सरकार कोशिश में करो, हमका देता हो साहब। जब तोरे जैसे गाँव में सब चोरिन से जलाई हैं, तो कैसे होए काम? का तोरे घर में रहीसी से जला था? हाँ, हमें के मीटर लगा बा। साहेब, हाँ। टाइम ज्यादा होता है, निपटा चली। इनकर जाए 55,000। कितना? ना बताओ, 55,000। ए भौजी, जानती है? हाँ। अगर जुगाड़ उगाड़ होए, ये हम रफा दफा कर ला, बहुत लंबा टिलाई जाबो। हे जय साहब। हाँ? 55,000 काहे लेबा? 55,000 लागे। हाँ, 55,000, 55,000। हाँ। अब तू हो आए के हमरे दुआरे 55,000 रुपया मांगत है। जाए दे इनकर। ऐसे कैसे जाए देबा? मेहरारू जन तो जाए दे। हाँ। मतलब जेकरे घरे मेहरारू बा, जौन से लेबे नहीं करबा। तई ना, तई साइडिये में होता, तोसे कुछ बतियाई। तू ही बैठे ना, बतिया का होता। आवा। वाह भाई वाह। आए जेई साहब बिजली के चेकिंग कराए। अब बतावा, ये कौन चक्कर पड़ गया भाई, ये इनका समझे में नाहीं आवत है। मनसे दू मिलन तो ऐसे तेलाए देहन, पैसा लाई लेहन, घूस लाई लेहन। मेहरारू पास देख, मेहर गुलाम में चपा के जैसे मेहरारू जैसे नहीं खोई गई है। यार, इतनी देर में कजनी का खुसुर फुसुर करे, पर कुछ समझे में नहीं। कहा था ना लाइनमैन? हाँ। ये हमरे रिश्तेदारी निकल गए यार। हाँ, हाँ। ये हमरे भैया के, सहुआइनी के, कारिन कावन को रिश्ता बात है, जा जिनका माफ करा। कौनो बात नहीं ना, तू टेंशन वाली बात नहीं होगी। जेई साहब ही ना जानत हा। हाँ। ये सब चीजें में रिश्तेदारी ना चल। ए, सुनबा, तार बियाह हुआ भवा कि नहीं? हमरे बियाह का लेना था, हमरे चार ठी लड़कियां हैं। चार लड़कियां हैं? और का? अच्छा। जेई साहब। कौनो बात नहीं ना, चला तो। अब बाकी नंबरवा अपन दे दे, जब चेकिंग वाले हैं तो का फोन कर दे। हाँ, फिर लिख दे। हाँ, लिख दे। सब जन लाइन लाइन लिखत, जैसे हम सब याद कर लेबे। नहीं समझाता है ना, कौनो बात नहीं, लिख दे, हाँ। ला। चला फोन कर, उठा लूँ, हाँ? हाँ, मिस कॉल मार देबे तो हम निकल चला, बाकी परसों अपने बाबू के लिए आई थी। हाँ, हाँ, ठीक बा, आया। ठीक, आओ। का करी, चली? हाँ, हाँ, चलाओ। जाना का, बैठे रहबा का? आओ। चला। चला, जो नहीं तो बंगी उठाई चाप दे, पिछोड़ा फाड़ जाए है जगह। नहीं तो अगर मेहरारू होई ना तो हमरी जैसे आई जगह हरे आई है दिल्ली। अबे हमार मनसेधू परसों ही गवा 16,000 जमा कइके आए। महारानी गाड़ू हरे आई है दिल्ली। बहिनी। ये बतावा। का बा? यार, आजकल इहे हाल, इतना अफवाह उड़तिया यार, रतिया में समझ ले नींद ना आवत। कैसे आँखी में इतना जागा रहे का रतिया में? अरे यार, का करी? अकेले देख के मारा यार। एमे पूरी रतिये जान ला सोए नहीं भला यार। एमे जान ला अखिया अबे तक हमार सोहाई लागत है। पूरी रात जागे हैं। 2:30 बजे रात तक जो ना हम जागे यार, जो ना व्यस्त फोने फोन आवत रहन। कहूँ मिथिलेश फोन कर दें, कहूँ तू जागे रहे का? अरे भाई साहब, पूछा जिन यार, तो तनिक देर। तोरा का नींद नहीं लगत? हमरे बहुत आँखें देखा सारे लाल भैया एकदम। का सोए के है ना बताओ। के? कस भैया? का भैया? के है भाई? जाने? भाई, चेकिंग वाले हैं। के है भाई? अरे, लाइट वाले आए तो जाके चेकिंग दूसरे किया करबा कि यहीं तो के मिला बा? आज जब लाइट जलाओ तो आज चेकिंग का तोहार बाप करेंगे। का हो, इनके किया बड़ा जोड़हा तार देखाता है। नहीं हो, वैसे रखा है, वैसे रखा है, काम हम कुछ नहीं है, काम में का। अहो, मीटरवा नहीं लगा बा इनके काम तो। खूब चलावता है का? अरे यार, मीटर लगा रहा, जान रहा। लाइटें कोई नहीं जोड़ के गया है, सिर्फ वो तार वो लगाए दे बस। जाना? हाँ, आप बैठे, हम खंभा चेक कर ले। खंभा चेक कर बताई। तू जहाँ चेक करा या ना करा, बेहतर ही पंखा उंखा चला लेती। भाई, हम तो कनेक्शन पता करे कि आप बतियात रहा ना। आ जा। कहो। और उधर का? सरका तो है ही इतना। ये बतावा, मीटर उटर तोरे किया नहीं लगा बा? यार भैया, मीटर लगा रहा ना यार, जानता है, ओकर थोड़ा कनेक्शन जोन केबल रही ना, हाँ। जल गई, ई वजह से जोन है मीटर बंद ना है, बाकी मीटर लगा, बंद हाँ, लगा। तो मीटर बंद है, कुल मिलाए फ्री के लाइट यूज करता है। नाही यार भैया, बिलिया तो भरबे, बिलिया तो उबे कर दिया है यार। अरे बिलिया कैसे आए? ये तू मीटर यूज ही न करबे, कैसे आए? अरे भाई, जब यूज करा तबे तो आई कि वैसे ना अरे, ये मीटरवा बा। कहाँ मीटर? काट के बोले हाँ। हाँ, केबिलिया वाला। इनकर फाइन वाइन ना लागे। ये लो सीधा केबिल कर। इनकर कुल मिला, इनकर पूरा केबिल बटोर लग बताई। कैसे तू बटोर लेबा, बहुत ज्यादा तू बोला था। ए? हाँ। सुना। एक कंटा मारब। गवर्नमेंट से पंगा ना ले। कहा जाए, गवर्नमेंट हो जाए, जहाँ करो, जब हम लगोगे ना तो कैसे कह दिया? बिजली तोहार बाप बनवाए है। मतलब कि दूसरे के देख के होगा, हमका सोच शांत, शांत, पहले शांत रहो, चलवा शांत बताए भाई करा। के बिजली पे काट ना भैया, देख ये काटा टूटा, कहीं चीज, अबे बटोर ले। सुन, पहले एक काम करें, लोग जाए दे, खंभा पे एक लाठी के बताए पहले। लाठी लेता है, ऐसे करे, हम तार एंकर, सार एंकर ना, एक काम कर, ले पहले खेत तो बताए शुरू एंकर। तार है कटवा। पकड़ तो ना, सारन का मार के चल भगावा जाए तो। चल भाई, चल, कहाँ? चल भाई, चल। चल, सारे का बताए शुरू एंकर। कहते जेई साहब, हाँ। इन्हन के बहुत अकड़ है। तारवा काट ले सारा, सारा अकड़गिरी खत्म हो जाए, ओकरा में निश्चिंत रहा तू। काम कर, पकड़े के। हाँ। कि अलमजार बा। हमार अलमजार लटकाए ले हा यार, कि बोरिया ले होते, मल ले होते। सरकार बोरिया देवे ना, अबे का करी? अरे तो कबाड़ी दे दे होते, पैसे खाली हो जा, सिगरेट पानी जुआ हो जा। अरे पैसे वैसे मिले तब ना। देख्या ना, सीढ़िया सरकाई। अरे पकड़े रही ना तनी के। हाँ, हाँ, जा, जा। जेई साहेब। हाँ? सारे पाँच पाँच ठे जोड़े हैं। पाँच जोड़े, हाँ। अब सब सारे पहले एक एक कइती ले जा, हम कला सब बिना कनेक्शन के। कुल काट दे, नीचे चला उतार बताई। आ काटा कुल। काटा, काटा, काटा बेटा, काटा। काटा। काटा नीचे उतरा, अगर अही डंडा, डंडा तोहार गाँड़ छाटब, कहाँ जमीन हमरे बाप का खंभा तोहार है सारे। काटा। जेई साहब। हाँ? का करी, तारे, तारे जाई? हाँ यार, मामला तो गड़बड़ाता भैया हो। का बतावा? देखा, हमार से काम बा, कराई दे, और ओमे उल्लंघन ना करे, तू नियम के उल्लंघन करे आई हा। अरे हम काट दे सारे, जाए बाद फिर जोड़ ले ना, ना। हाँ, फिर जोड़ ले ना। अरे ना है, तू तरवा काटा, निचवा जिन उतरा, ओकरे बाद तारे तारे जा, हम कहाँ मना कर दो का? अरे यार, तारे तारे चाहिए तो मर जाइए हो जी। जा, तार से जा, जा, उड़ के जा, लेकिन निचवा ना उतरा चाहिए। ए भाई, रुका, पहले बतिया सुन बे। चला। कहाँ, कहाँ, कहाँ जाते रहे हो? अब तुम जा करते हैं, हम लोग जा भाई। कहाँ था ही ना? उतरा दे, हमसे तरवा ने काटा भैया, खूब चलावा, टेंशन ना ले। बाकी भैया कहा था, महीनवारी खर्चा हमका दे जावा करा। हाँ, एस कहा बात, उतरा तो पेल दे। कनेक्शन काटे क्या था? अबे कहाँ काटे हैं? हाँ, नहीं, कैसे चढ़े काटे? अरे, तो होई के गलती होई भैया। चल भैया। भैया रोक दे, नहीं तो मैं मार के तो बड़ा दूर दे। महीना, महीना नंबर भेजे यार। लगा पकड़ा। अगर कनेक्शन कटवा तो बद्दी छाट दे, डाल ले। ये भैया ना। पूरा, पूरा छाट दे। इस सीढ़िया पे पड़ोसी काटे दे दे, हाँ, हम तो जाते हैं। जैसे लिया से पहुँचाए का छोड़े भाई, अरे, जल्दी उठा, उठा, उठा। इतना, इतना मेहरबानी होई यार। चल, चल, निकल जल्दी, निकल जल्दी। बोल दे, हाँ भैया ना, और नहीं तो अगर ना मना करे होता, इनका सारे का थोबड़ो टूट डारी। जा, सारे कनेक्शन ना करना, जा, छोड़ दे। पकड़बा? हाँ, ले चले, चले, पहुँचा दे। अबे उठा, सारे इतना मोटा, सारे मोटा, चल, चल, चल। हाँ, चल, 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 चल।